बहिनी, फिर 5 लीटर दूधे खोवो बनई है, 5 लीटर दूध जराए है। आ एक दोपहरा देखियो, बैठन सुबेरे के बैठी हुई, अबहीं के जाए के खोवा वावटी भा, अब कमन जूनी होए गोझिया बनाओ। आ चला रातिन के गोझिया बनाई लीन जा, चला रवा अवा भूज ली यही लागे, आ सब मसाला वसाला तैयार कैली, तैयार कइके धइ दी, आ रात में सब जनी जुट के बनाई ली खोए। अरे मामी, हम बहुत बढ़िया गोझिया गोंठी थी, हम इतना नीक गोंठी थी ना कि काव बताई। अरे बहिनी, जवानी गोझिया तो हमहू गोंठ लेती रहन, लेकिन काव करी, ऐसे हमार हालात ऐसे बा कि हम बैठ ही नाही पावत ही उतनी बेर, नाही तो हम तो जाना है बहुत सुंदर गोठाए दे। हमरे ससुरे में ना अम्मा गोझिया ओझिया गोठे ओठे के नाही परत, सब रेडीमेड आई जात है चाशनी वाली, अब बढ़िया खाए लीन जात है। बूढ़ा हमरे कहा थी कि मरे सरग देखे उफर परे है, नहीं तो जौन है बाजी बाजी बरे, आ मैदा के चीज सैरात नाही, सब सैराठी चीज नाही हुआ तब मा, यही में रात भर मरे। ए भागा बहिनी, तहार बूढ़ो ऐसे हैं, छिछवा के लेदर वे ऐसे है, ये हैं, बनवे अनवे के मने ना कहा, तो आलस के गठरी हैं, काव बनई हैं। ए, बने दिए तो लड़के चार रोज खाए ना, और घरे के बनई चीज अठवरिया पंद्रहियन के दहरे गोझिया खात है, और जौन है हुआं मोल ले आवे, मोल के तरह ले आए, मनई कई रोज खाए, कदी काव मिला रहे, कदी काव न मिला रहे, डालडा फालडा में छान रहे, अपने घरे के बढ़िया सरसों के तेल में छाने, जवन नीक गोझिया महर महर महकात है। हाँ, अम्मा, ई तो बतिया फुरवे कहत है, लेकिन जौन है, का करबे करी, बूढ़ा वही मिली नहीं है, वैसे तब जैसे रही है, वैसे तो हमें करे के पड़े। हमहू के छुट्टी है, वही ना बनौती तो हमहू ना बनैत, ना डाणे जाइत, कहाँ ले हमही बाझी बाझी मरी। अरे भले है तहार बहिनी चंपा दीदी, जैसे बूढ़ा है वैसे तुहू वहाँ जोड़ लाग है सास पतुआ के। अरे का रे जवनिया, तुहू कैसे मिल जाई बुढ़िया उढ़िया ना, तोरो जोड़ लागी जाए। भागा चंपा दीदी, हम बियाह हुआ ना करबे, बियाह हुआ के एक बात देखत है, गेद के दहरा हुआ ना देखत, हर पेट के तरह ले फूला है, 8-8, 9-9 महीना लइके ढोवे के ढोए, बप्पा रे बप्पा, हमरे बस के तो नहीं है। जा बहिनी, बिना बियाह के है थोड़ा सब सुख मिले, बियाह न करबू तो फिर बहिनी यही घूमबू, सब काव कहिए बहिनी, गौना दसवा के मनवे बहुत खराब हुआ थे, सब कहिए देखा जवान बिटिया मूड़े पर राखे हैं, बियाह नहीं कर पावत है, इनके रुपये पैसा नहीं ना। अच्छा, तोहरे सबके बकतही शुरू होइ जात है जवानी और चंपा के, तो बात ना चुकती है। वो अपने ससुरे के, वह आपन जौन है, जब हुए जब देखा जाए। चला जल्दी जल्दी जौन है रवा भूज ले जा, चंपा रवा निकाल के ले आवा। जा तही अम्मा, तुहू जीव के भारू करे रहा छू, है नहीं ता। अरे मामी, हमहीं न ले आई। बहिनी, तू पौबू न जहाँ धरा बा जानियो। अरे जीजी, ए बड़की जीजी, ए बड़की जीजी, कहाँ गए हो? अरे, ई तो जैसे ललकी का बजिया लागत बा, का होइगा, कवन फना डफना आइगा? अरे जीजी, अरे जीजी, का बताई जीजी, बहुत बुरा होइगा जीजी, बहुत बुरा होइगा जीजी, का बताई? अरे का होइगा बहिनी भल भनी के? हैं, ये मेर के तू तो जौन है हुक्का एस मुँह बाया, का भवा भला बताऊ तो? अरे जीजी, अरे जीजी, कैसे बताई, कैसे बताई जीजी? अरे जीजी, सुखे तोहार भिटौरवा फूक दीन, बरिगा जीजी, बरिगा। का सुखे हमार भिटौर फूक दीन होलिका दहन मा? अब्बे बताई तुनका हैया काटू का। एक एक कंडी, एक एक गोबर हम चुन चुन के भिटहुर लगाए रहन कौनो जतन से। जब घाम भवा तब हम गोबर पाथब शुरू कियन है। कौनो जतन से वही कंडी बटोरे न, वही आजे हम अपने भिटहुरे पाँच कंडी धइ के आएन, ओके खोपड़ी छोपे ना, ओके मूड़ पूर के हन है। अब हमरे भिटहुरे में फूंक दिहिन बरिका, उनका होलिका दहन करे का आज कुछ ना मिला। चला अब्बे हम उनका फूंक दी बरिया है, जौन है में सुखा है ना, अब की होलिका दहन में नहीं धइ दी बरिया है भगवती काटू। अरे दादा रे दादा, माई हमार इतने रोज से कंडी बटोरे रही। वाह रे सुखे चाचा, वाह, गजब के तू निकरा, फूंक देहा भिटहुरे बरिया, तहा करनी बने नीक के। चला जीजी, जल्दी आवा जीजी, जल्दी आवा। हाँ, हाँ, चला, चला, हम चलत ही। जवानी आ चंपा दोनों जनी घर देखियो जाए ना, नहीं बिलारी आए के कुल खोवा खाई जाए, जो दोनों जनी बतुआए मत आए जाबू तो। हाँ, हाँ, मामी, तू जा, जा, हम देखे रहबे। देख लिया बड़की जीजी, अपने आँखी से देख लिया, नहीं तो काबू मटका जीजी कि ललका झूठे कहत रही। अरे राम रे माई रे, मरी मरी पाते रहे न गबरा, हमार भिटौरवा फूक दी सुखवा हैया काटा, कवने जन्म के दुश्मनी निकारे सबसे। अरे राम, यही के मारा कहत रहन ओका बनवरिया दई जरक पुतरवा कब्बा कहिए कहत रहन भिटौरवा धराई दे, धराई दे, भिटौरवा सुखाई गवा, लेकिन उ मरी कटवा ना धराई। अच्छा अम्मा, ई बतावा, सुखे चाचा भिटौरवा फूंक के गए कहाँ? हियाँ देखाता तो नाही ना। कहाँ गवा बहिनी सुखवा, कहूँ भाग गवे भगवती काटा, का कहीं मिल जाए भगवती काटू, तुनका हम कूची डारी कूचन का हम बलवे कूची। हमका लागत जिज्जी ना, जब वे फूंके है ना, यहीं बैठ के सब जने बीड़ी उड़ी पियत रहे, ताश वाश खेलत रहे, ड्रिंक उरिंक करत रहे, जिज्जी लागत रहा बोतल वतल लावा रहे कौनो, कुछ मछरी उछरी भूज के खाए हुई है, बस फेंके हुई है, बस भक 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 बरे लाग जिज्जी, झुरान कंडी राबे भे। और यही भलका दानो रहा जिज्जी, बस आपन मजा लइ ले होइहैं। हम जब गएन बतावे जिज्जी ना, तो हमका लागत है कि भागि गवा भगवती काटा हियाँ से। उहे हमहू के लागत है, मिलि जाए ना, आज बताई थी हम दखिनहा से, आजै हम दखिनहा से वरहन दी थी। हाँ मामी हाँ, अगर मिल जइहैं ना, सब जने मिलके सुखे मामा कूटा जाए। अरे बहिनी, तू जवानी आ चंपा सब जनी चली आयु बहिनी, तोरे सबका कहे रहन बिलरिया खोआ खाए ले बहिनी, वहीं रहू बहिनी रसोईवा मा। तू दुई जनी बहिनी, जहाँ अगिया लागत वहीं दौड़ के पहुँची जातू।